हम बच लेबई। पूरे पार तू पाँच गाँव छोड़ के हियाँ छठवें गाँव में आए बाटी, तो तोहरे पीछे पीछे हम आवत बाटी। तू हमार पूरा लहसुन उचाल लिहू है। हियाँ लेके आए बाटू हमार लहसुन, पूरा बोरिया भरे बाटू। हमरे घर के जितना मनसेधू हैं ना, कुल दहिजरन के नाती देश से जाई लाए हैं। एक्कौ कार धंधा करिहीं ना, ऐसी अच्छा चूड़ी पहिन के बैठे हैं। का? तोरे my phone के, बतियाई ले। अरे, यहीं बतियाई ले। हम बाहरे बतियाई के आवत ही ना। ठीक बा। हेलो। हेलो। हाँ माई, नमस्ते। खुश रहा बिटिया, खुश रहा। और बताओ, भले अहू? हाँ, हम भले है, तू अपन बताओ, ठीक ठाक अहू? अरे, अपना ठीक बा। उ कहत है बिट्टी, तोहरे हरियर लहसुन बा का? हरियर लहसुन? हाँ। हमरे हियाँ त लहसुन बहुत बा माई। बहुत बा? अरे बिट्टी, जब आवे लागो ना, एक बोझ लेते आऊ। चला ठीक है, इतनी सी बात रही ही। हाँ बिटिया, आलू वालू भवा बाटे ने, तनी चटनी उटनी पीस के खाए में बड़ा मजा आवत है हरियर लहसुन के। अच्छा, चला ठीक है, हम आवे लागब त लेहे आऊ। हाँ ठीक बा बिट्टी, रखी? हाँ ठीक बा मम्मी, नमस्ते। तुम तो धोखेबाज हो, वादा करके मिलने नहीं आती हो। एक लात मारब ना, तो भहराई जाबा, मुँह के बले ना जमीन मुँह में भर लेबा। कब है? हैजा गाड़ू, एक इतना मेहनत से हम बान्हे के घंटा, आइ के पे बैठा तक तोरत हा तू। इतना लगे लगे बान्हे जैसे तोहरे बाबू एमन हल जाइए। जैसे हमरे बाबू हल जाई, तोहर माई हल जाई, ई बार बान्हे आही। कवन माई? जौन गाँव भर के बिटिहनिया रानी नहीं कुल धिंगरियन, आई आई के लहसुन मिर्चा चोरावत हिन, धनिया चोरावत हिन, इही बरे के बान्हे आही। कौने चोट्टिन से तू कमौ, तोहर सकलिए चोट्टिन से लागत है। हम चोट्टिन नाई, यही तोका पहली बार बताई देत ही, सुन ले हमार बात। हाँ। हम पेटे के दुख उठाई लेब, दुइ चार दिन ना खाब चले, लेकिन हम कबहूँ के खेते में चोरी नाई करे ही, जाने? तोका आज तक कबहूँ ना देखे तू बिना खाए सोई हो। हाँ, तो नाई देखे ना, लेकिन अगर कबहूँ सोबो करब बिना खाए, लेकिन चोरी ना करब। अपने माई से बतियाई लिहू? हाँ, बतियाई ली। लावा दा मोबाइल। ले। मोबाइल छू दे, पता ना हाथ धोए रहो कि नहीं। अच्छा, बड़ा सफाई करे वाला है, दहिजरू के नाती खुदे चार चार पाँच पाँच दिन शरीर पानी नाई परत तोरे। अब 10 रुपये के लावे ना डव शैम्पू, एका बढ़िया से मोबाइल धोउब। पहले 10 रुपये के शैम्पू लिया के ना, हाँ। अपने शरीर के सफाई के जौन गंधात हा। बतिया लू ना? हाँ, बतियाई ले। चला जा। हाँ, जात ही। बतिया ले। अपने महतारी के सामने लंबा लंबा डायलॉग फेंक दे है कि हमरे हियाँ बहुत लहसुन बोवा है, चाहे जितना मन चाहू उतना लई लूहू, लेकिन हमरे हियाँ एक्कौ कूला लहसुन नाई बोवा है। इही के हम उचार लेत ही और उचार के लइके भाग जाब, अपने माई के लई जाब, दई दिए भाई। मोटा मोट उचारी, अरे बाप रे बाप, एकरे हियाँ हर आइटम बोवा रहत है, कोनो देख न ले। ए, कवन है रे? रुक, तोहरे नानी के चूरन चटाऊं, रुक सारे। भाग ले तू, भाग ले। हमार लहसुन उखाड़ के भागी बाटू ना, देखी हमहू कहाँ तक भगबू तू। तू दिल्ली ले जाबू, हम तोहार दिल्ली ले खदेरब। अब भागा तू, भागा, तू हमसे बच लेबू, रुका। हे, हे लड़की, रुक जा, रुक जा लड़की, रुक जा। अरे रमऊ हो रमऊ, लड़किया कौनी ओर आखिर भाग के चली गया? कतौ ढुकुल तो ना गई? कहाँ गई रे? तू हमसे ही बच नहीं पाबू। हमार लहसुन उचारे बाटू ना, देखित कहाँ ले भागत हू। कहाँ गई रे? ए स्वामी है। हाँ। जल्दी चल, हमरा नइहरे। किस इतना इमरजेंसी में? अरे बहुत बड़ी इमरजेंसी है, चल हम बतावत ही कुल। रुका, लैट्रिन कइ के आवत है तब चलित है। लैट्रिन हमरे नइहरे में चल के कइ ले, जल्दी से आवा। हमरे बड़ी जोर लाग, बर्दाश्त के बाहर, हम ही करब। हियाँ जिन करा, थोड़ के दूर और हमार नइहर बचा है। हुई हमरे नइहरे में करे, हियाँ ना, उठे जल्दी। हम बहुत तेज गरुआ ने, मेरे पैंटे में हो जाए। अरे उठा पैंट पहने जल्दी। तोहरे चक्कर में जो है ना, आज लैट्रिन हमारे पैंटे में हो जाए। जहाँ ही ना तहाँ खोल के बैठ जाता है, जिससे लाजे शर्म अंदर ना इन्हें के। तब कहाँ करी? अब हम बताओ तो। अरे हे दहिनतियो, हमरे दूर हमरे मोहरिये फगत हा तू। कब्बे से तू कहत रहू ना, हमरे नैहरे में कइ लिया, हमरे नैहरे में कइ लिया, तोरे नैहरे पहुँच गए, अब करता ही। हाँ, तो हम ई नाई कह रहे हमरे मोहरी फगले, हाँ। पिछवारे इतनी भारी बगिया खाली बा, लैट्रिन खाली है, हुआँ जाके नाई कइ सकत हा, हमरे मोहरी फगत हा तू, चक्कने चक्कने। मूड ना खराब कर, कब प्रेशर लाग बा। उठा जा जल्दी। अरे बिट्टी, का काहे झगड़ा फाने हट गया? देखा तो तोहर दमाद दुआरे हगत है। छी, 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 गन्हवाए बाटे नहीं तो एकदम से। का बिट्टी, इनका जवन आए ई करे के रहा? अब हम काउ करी, रोकत रोकत मारन पोक देहन घच्च से। और बिट्टी भले हऊ ना? हाँ, हम भले ही माई, तई भले है? हाँ, हम भले हई हैं। उ जौन कहे रहू ना, हाँ। लहसुनवा। लइ आई हऊ? खुश रहो। हाँ, लइके आई गई बाटी। एक काम कर बिट्टी, चला बैठ के आराम से बाहरे बतिया। हाँ, हाँ, आवा। बैठे। ले माई, लहसुन धर। अरे बिटिया, हाँ, लइ आई तब ढेर के। हाँ, त हम ढेर के लइके अउबे करी थी, हम नैहरे आई है त का रचिक लइके आई नाम करे बरे? ए बिट्टी। हाँ। दमाद जी के पेट पिरात बा का, झरत उरत बा, ठंडी लग का ज्यादा? नाही, सबेरे से हगे नाई रहन दहिजरू क नाती, इही से ओकरे लाग रहन है, त जात रहन है अपन लैट्रिन होई बिना। हम कहे चला हमरे नैहरो हम कइ लिया, त दहिजरू क नाती सोचन मोहरिये करे के यहीं भक्क से मार देहन। हम सोचे अगर ठंडी उंडी लाग होए ना, त जवाइन एक फाँक दे दे, खाई लेही, ठीक होइ जाए। नाही, नाही, ठंडी उंडी उनकर सबके कभो लगबई नाही करत। मजाल होई माई, कभो सब जिंदगी में बीमार होई। अच्छा, ई बतावा। हाँ। लहसुनवा लइका हुआ, तोहार बुढ़िया बुढ़वा कुछ कहत नाई रहेन? हमार बुढ़िया बुढ़वा अगर कुछ बोले ना, दाब दे चुल्लु चुल्लु मूती मारे चड्ढी में। अच्छा, अच्छा। और मने का? मानत जानत हन कि नाई? बहुत मानत हन, ना माने ना त हम जबरदस्ती मनवाई थी। तोहार उम्मे के बिटिया है। जैसे दीदी हियाँ लड़त रहे, वैसे जाए कहूँ लड़त है ना। और का, अपन दबदबा बनाए है। और जानता हूँ, हाँ। लहसुन के बारे में रसको चिंता फिकर जिन करू, काहे कि ना हमरे ससुर 2 बीघा लहसुन बोए हैं। 2 बीघा? हाँ, 2 बीघा बोए हैं। अबे तो मान ला जल्दबाजी में तने लइके आए हैं, अब जब खोदाई जाए ना तब सैगर के खूब मजे के लइके आउब। हाँ बिटिया, खरीदे के ना परे जान ला। हमरे हियाँ लहसुन, पियाज, मरचा, अदरक, भांटा, बैगन सब बोआ बाटे। तब बिट्टी थोड़ थोड़ लेते आओ तू ही में। अबे उन्हन पैदावार नाई बाटेन। अच्छा, ई बात है। अबे ऐसे बच्चा बच्चा नीन नीन आए, और जब बड़ा होइ जाई तब लइके आओ खूब मजे के, जानू। तहार बुढ़वा खूब बेचत होए, कुल पैसवा केका देत है? हमार बुढ़वा बेचत हुई अपने बुढ़िया के, जौन है देही दहिजरू नाती। हमका त एक कटी चमन्नी नाई देतेन, और जौने दिन हम उधिराई थे, हमरे रिस लागत है ना, वो दिन हम बुढ़िया बुढ़वा के ऊपर चढ़ के कचरी थी, तब जाई देथिन 100-50। एक काम करा, बुढ़वा के ना अपने ओरी पटाए रहा करा ना, बुढ़वा लइए के पैसे तोहका दई देवा करे। अब बुढ़ाई दाम बुढ़वा पटाई? अरे मने ओस पटावे के नाई कहत ही, जैसे खियाई पियाई के ना बहकाए रहबू त बुढ़वा लइए तोहका पैसे दे। दे, लेकिन बुढ़िया बहुत रद्दी नहीं है ना, जैसे बुढ़ऊ मंडी में से यही पैसा लेके ना, वैसे ही दौड़ी दौड़ी जहीं छोड़ लेही। ई बात है। तब का? बड़ी डाइन है दीदी के। देख ला, कुछ सीख ला। का सीखे? नाई तू जाबू भिया ससुरे ना, त कैसे करबू, कैसे रहबू? कैसे रहब दीदी? ऊपर गोड़ करू, नीचे मूड़ रह लेबू। अब इनहु बियाह शादी देखा करता। बिट्टी, कथन लड़के होइत बताऊ ना। लड़किया? हाँ, तोर देवरवा लाए करवाई दे का? अरे, करियो लाए हम करबे एकर देवर से। उ करिया बाटे, तू बहुत गोर हो। सुन ला, सुन ला, हमरे बगलिया ना एक ही लड़किया है, सरकारी नौकरी बाटे, बस उहइ है, ओकरे एक ही आँखी नाई ना। तब तो ठीक रहे बिट्टी ना, खूब पैसा कमाए उ सरकारी है ढेर तो। ना लबलबा जिन, ठीक बाटे, हम ओसे बियाह ना करबै कनवा से। कनवा से ना करबू, तोहका जमाना हीरो चाही। हाँ तो। और माई बताओ, तोर हाल चाल ठीक बा? हमार बिटिया हाल चाल ठीक बाटे, ये ठंडी ज्यादा परत है। हाँ, लेकिन अब हम सोचत हई ना, एक दुई महीना जो ना है, ससुरे ना जाब, इहीं आराम से बैठ के खाबई। अच्छा ही बताओ, आलू उलू खोदे हऊ नई नई? हाँ, आलू उलू खोदात है। हाँ, तो तीत तीत चरपटा जा बना के लेके आऊ तो। का बना के लेके आई? चरपटा। नाही, हम बनाए ना पउबे। आज हम भूखी है, माई कह बनाए दे ना। आज का भूखी हो, कौने भतारे बरे? आज इतवार है, ई खातिर भूखी। अच्छा, इतवार भूखा रहा जाते अम्मा? हाँ। अरे देश क माई आइन, इनका अगर कह देब ना खाना बनाई देवा ना, त कही माई आज हम भूखी है, हम नून मरचा मसाला न छूब, तुहिन बनवा। हाँ, त रहे दे, जितना हियाँ ठाट बाट से रहत हूँ ना, जब ससुरे में जाबू भतार के हियाँ तो कुल ठाट बाट निकल जाई तोहार। Let's go. Yeah. I'm like an addict. अरे अबई लहसुन का देखत हऊ, दुई महीना बाद देखबू ना, जैसे ही हाथी होइ जाए लहसुनवा। हाथी होइ जाए लहसुनवा? और नाहीं त का। अरे बिट्टी। हाँ। तोरे गजरिया बोई बा का? हाँ, गाजर त हमरे 5 बिगहा बोआ बा। अरे राम रे राम, तब तो खूब हेलुआ बनाई बनाई खाए में मजा आए बिट्टी। हाँ, हेलुआ खाबई, एकर जोन है सब्जी खाबई, एका बेचू लेब, सलादो खाब, बहुत कुछ होई। हाँ बिट्टी, एका हम निकिया लेते, धो लेते, आज बढ़िया से ना मसालेदार कचालू बनउबई हम। हाँ माई, निमोना बनाई देते जाने, बड़ा दिन से खाए के मन करता है। ई के है दीदी? ए, तू के है हो? रुक जा, रुक जा, हम बतावत है के ही। इधर ये थोबड़वा करा है। ए, का? तू सोचू हम बच लेबे, हाँ? तू सोचू बच लेबै। काउ करे है हम जौन बच लेबै? पूरे पार तू पाँच गाँव छोड़ के हियाँ छठवें गाँव में आए बाटू, और तोहरे पीछे पीछे हम आवत बाटी। तू हमार पूरा लहसुन उचार लिहू है और चोराइ के हियाँ लेके आए बाटू हमार लहसुन, और पूरा बोरिया भरे बाटू। हाँ, तो उचारे है तो का कइ लेबा, तोहरे बाप के है, हमरे ससुर जी का है। कवन तोहरे ससुर? अपने ससुर छोड़ के नाम बतावत है। राम लखन के है। ओकरे सारे कई कूला खेत बा, उ सरवा कहाँ बोए बे लहसुन? पूरा लहसुन सीताराम बोएन, सीताराम। अच्छा। हमार बिटिया काउ कहे जानत है? काउ कहे से? एकर बुढ़वा 2 बीघा लहसुन बोए बाटे, उही में से एक बोरिया उचार के ले जाए है, लेकिन तू के है चाव चाव करत है? हम उहै यही जेकरे में से तोहार बिटिया लहसुन उचार के लेके आई बाटिन और बात करत बाटिन इनके ससुर के 2 बीघा के, उनके ससुर के दुई पूती लहसुन नाई बाटे, भीख मांगत हन, भीख मांगत हन। मतलब तू एकरे गाँव में कहा? नहीं, हम बाहरे गाँव के ही। आई रचिक देखा छिनराहू के, इतनी बड़ी एनकर हिम्मत, हमार पीछा करत करत हमरे नैहरे चला आए, कब्बे से हमका पटावे के कोशिश करत हैं जानू माई, कब्बे से ताड़े हैं हमका, और जब नाई पाए तो लहसुन के बहाना लइ लिहन। हाँ, हाँ, हम सबके पटौते ही बाटी। ई बतावा, तू विद्या माई कसम खा, तोरे लहसुन बोआ बा? तोहरे महतारी कसम मरी, महतारी कसम खाए कहते तोहरे के हमके लहसुन ना होई। हम कहत बाटी, तोहार बिटिया सरासर झूठ बोलत बाटी, हमरे में से लहसुन उखाड़ के लेके आइन चोरा के। हमसे कैसे मान ले झूठ बोलत ही हमार दीदी? जी पूछा अपने बहिनी से, इनकर रपटे रहे, ए काहे के भगिन, रुकिन नहीं, पूछा। का दीदी, बुढ़वा सही कहत बाटे? अब हाँ एक रपटा मार देब ना काका, त चड्ढी में हगी मूती मारबा, कहत ही सीधे चले जाया। अच्छा, एका बतावा, कैसे जानत हैं हम इनकर काका ही? कैसे जानत? अरे त गाँव के यहाँ, गाँव के ससुर लागत है त जानब ना हम। अच्छा बताओ, हम तोहार घर देखे रहे? हाँ? तोहार घर ई वाला देखे रहे? अरे बियाहे में आई नाई रहा पूड़ी चापे बरे। अरे तोहार ससुर सरवा हमें नेवता नहीं दिन रहा, हम का हुआ इहे तोहार सके गंदी आदत है, जौने पतरी में खाबा ओही में छेद कर देबा, खाबो करबा कबो नाई खाए। अरे चोरी करे बाटू, हमसे फालतू बकवास ना करा, हिंगे लो हमार लहसुन, चली हम। हे, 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 अब एक लपोटा देब ना लहसुनो धई देबा, ठीक बाटे, हमार दीदी ओकर ढोइ के लाइन अपने ससुरे से। हाँ, इनकर बाप बोए रहा जौन लेके आइन है, हाँ? इनकर ससुर बोए रहा। अरे, कहीं नाई कहीं, एकर ससुर के हगई भरे के जगह नाई बाटे, बागी में सारे जात हैं। हे भैया, तू ले लिहा अपन लहसुन ने। हाँ। जा लेके। ठीक है। हाँ, जा। अपने बिटिया के समझा दियो, आइंदा हमरे खेते में चोरी न करी बस। आ दोबारा आया जिन हमरे अम्मा छिनराई बरे तू। अरे बिट्टी। का अम्मा? जब तोहरे खेत नाई, लहसुन नाई बोवत, कवन जरूरी बाटे हमसे झूठ बोले के? अरे अम्मा, हम नाई चाहित कि जौन है तू सब हमसे कौनो चीज मांगा और ओका हम लिया के तोहे दई ना पाई, नहिकार देई तो तोहार सबके मुँह बन जातई, फिर हमहू के बुरा लागत कि अपने महतारी बरे ई चीज हम कहीं नाई पाए। अब बतावा बिटिया, तू हियाँ लई आवे के मारी चोरी कइलू दूसरे के खेते में। आ का करी, चोरिन कई के कामई चलाई थी, सही बताई देई त उ तो का जानू। आ देखा तोहार पीछा करत करत हियाँ चलाई, कितनी बदनामी होए। ऐसे ही माई जानता हूँ, रोज रोज चोराई चोराई जौन है सब्जी बने, चोराई लेब केहू के लहसुन मरचा, केहू के धनिया चोराई लेब। बोए हैं हमरे उ रची के दुई खटिया, लेकिन अब बहुत नान नान बा, छोट छोट। चला ठीक बा बिट्टी, पानी सानी पिया, कुछ खा पिया, बहुत होइ गवा ई कुल। काऊ खा पी, दहिजरक नाती जाए, अगर गाँव में केहू बताई दे त बड़ी हमार बदनामी होइ, बेइज्जती होइ जाए। करी त हम काऊ करी, सारे के समझ में नाई आवत बा। बुढ़वा के मार दूही रास्ता में। एक जने गान हगई हगतई रहि गए, लौटी न पाएन। का जनी काऊ करता है दहिनतिया, एकर तो कुछ समझिन में नाई आवता। बियाह कइले है बाटेन, ढंग से ना हमें खियाई पावता है, ना पहिनाई पावता है, मारता हमार जिंदगी खराब कइ देहे हैं। का दमाद जानत हैं चोरी के लइके आई हो? नहीं, नहीं, वो नाई जानते हैं कि हम चोरी करके लेके बिटिया मारे हो नाक निकुरे एकदम कटाए बाटू। चला बताउबो जिन करू। गाँव के मनई अगर जान जाही ना, उनकर बहिनी चोरी के खिला रही लहसुन ना, तो बहुत बदनामी होए तोहर। ए, छोड़ा बदनामी, का बदनामी होए? बदनामी जेका करे काहे करई? हमें केउ पेट भर के भोजन थोड़ी ना दई देही। चला ठीक, हम जाई कुछ बनाई दे खाए पिए के। जा, ठीक बा। हाँ। जा तू गरम गरम चाय बना लियावा एक गिलास। माई गई बाटे बना के लेके आए, हम भूखी तो कई बार बताई। देश के माई भूखी यहाँ ते जैसे कुछ खइबे नहीं करी। हाँ, कुछ ना खाबे। तोरे गटइया में कैसे चोट लग गई? मार खाए का कतौ? नाही, माई मार दे रही, खाना नहीं बनावत रहे फुकनी से। हाँ, भले बढ़िया करे, कुल्हरी से मारे हो तब ठीक रहन। अब एक सुकून मिले। नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। एक काम करा, पानी उनी लावा, पी ले तब चली। चला घरे। उहीं पानी पिया, दाना पिया, जौन खाए पिए के अपने घरे खाए पिए। चला। केस भैया, कौन एकदम जहाज भैया हो? अरे यार, चला ना, बतावत है जहाज भैया ही तो। जानत हा स्वामी? हाँ। सीतारामो के हमसे ना, हम लहसुन चोराई के उचार ले रहे, वही लहसुनवा लइके आए, अपने माई के दई दे, नदी के पीछे पीछे हमरे घरे चले आई। अब तू लहसुन उचार लू, हम जाने न पाए। उ बताई, जब हमर माई फोनवा आई रहन ना, तब हमरे माई लहसुन हमसे मांगत रहिन। ओकरे बाद हम गए हैं, ओकरे के हम उचाल ले हैं, एक बोरिया उहइ नदिगेड़ा हमरे घरे तक पीछे पीछे चला आई रहा। अच्छा, तबे हमका लैट्रिन नाहीं करे देहू ना? तबे तोका लैट्रिन नाहीं करे दे, हमका फटाक से पहुँची अपने नैहरे लहसुन पहुँचाई दी, नहीं पता चले सीतारामो आई जाए ना, बवाल मचाई दे। जब अपने कौनो चीज नाहीं रहत ना, झूठे लंका जिन लूटा करा, ठीक है? का वाहवाही में रहू तू? का रहू, हैं? अरे, त हम अपने माई बाप के निराश नाहीं करे के चाही, चाहे जहाँ से हाजिर करब, लेकिन अपने माई बाप के लिए सामान हाजिर करब। अच्छा, हम कौनो चीज मांगब तब कहबू, "नाहीं, नाहीं, हम ई चीज ना करब"। अरे, तू जौन है लवंडा हा, जवान जहिल हा, कमा धमाई के अपन लई लेवा करो जौन मन करई ने। अब कपड़ा धोए का कहबू, "हमरे पास टाइम नाहीं, है नाहीं, हाउ नाहीं, निरमा साबुन नाहीं बे।" हाँ, त हम कपड़ा धोए बरे नाहीं पैदा भई हई। एक काम कर, अबे बहुत दूर न गहोए, ओका पकड़ के ना चला, रास्ता में कूट देवा जाई। तू मारा भैया, हम ना मारब, हम का करे मारे, हमार कौन घाटा के बहू? तू हमार मनसेधू न हो। कहाँ थे तू सब? हाँ, तो हमार तोहार तलाक होइ जाई। चाहे तलाक वाला, चाहे तालाब वाला, ठीक है, हम लड़ाई झगड़ा ना करे जाब। अरे काहे के ना करबा, मतलब तोहार मेहरारू के मारे तू ना मरबा हो? चला तू मारा, हम चुपचाप खड़े रह, ठीक है? चुपचाप खड़े ना रहबा, तू मरवाबा, आवा। चला। अरे माई रे, ए, कौन है रे? ए, कौन है रे? ए, कौन है? अरे माई रे! ए, कौन है रे? मार चला गया सारे। अरे सरवा जवन बनान मारेस का बताई। अरे भैया रे, मारे सरवा रिरवा के हड्डियाँ टूट गए। अरे भाई रे, चला ठीक बाटे। ये तीन चार मुक्का मार खाए, ओसे बढ़िया का साल पाए के। सोचे रहे ठंडी में नया साल खरीदब, अब ई साल से हमार काम चले, ठंडी पाला कुछ ना लागे, अब पूरा ठंडी ई साल चलाउब हम। अरे माई रे, अरे माई रे।